गए ने दादा हमार। सुकरवा दादा, झिनकवा दादा रे। ए झिनकवा के पापा, तई धीरे चला दादा, बड़ा कस के चला, हमें डर लागत है। झिनकवा के पापा, तई धीरे चला दादा, का उड़ाए हो मार? अरे मोटका, चुपचाप से बैठी रहो मोटका, नहीं तो और अब कस के उड़ाई जानू। मोटका, चुपान बैठी रहो। ज्यादा बोलो ना, यही कुल ज्यादा बोलबा, उतर जाबे बाइकिया से, जाने हो? उतर जाओ मोटका, बहुत धमकी दे तू मोटका, बाबू तुका छोड़ छाड़ के चल देबे, जानो मोटका, चिल्लाओ ना मोटका के रे। अब्बे झिनकुआ के पापा, बहुत तेज से हमें गुस्सा लागत, अब हमें बर्दाश्त नहीं होता, जाने तोर बाइकिया चलाई जाता था। कही तो धीरे चलाओ, जाने दिमाग ना खराब करो हमार, जाने। भक मोटकी के रे, तै, हम तो एक कान से सुनो मोटकी, एक कान से निकाल देते। चिल्ला मोटकी, तै जितना चिल्लाए को चिल्लाता है। अब देख, अब तै हम कहाँ उड़ाई थे, तै रुक। आ तू चलाओ, आ तू चलाओ, घरा चलो, आज तार हम का खातिरदारी कर। चलो तू, सरऊ नहीं के, चलो तू झिनकलऊ के पापा, जस बाप तस लड़का, चलो आज तार लोग के आज हम घरा देखो का करी थे। का कर लेबे मोटकी, तै हमार मेहरारू होस, हम तोर मर्द हो, तै ई कहिबे, ऐसे कहबे? उल्टे हमें तै का कैसे, तै हमें सुनावतीस? हाँ, रुक तै। अतना कस के भूख लगा, ना ई मनई स्कूटी रोकी, ना अपना कुछ खाई, ना हमें कुछ खवाई। दिन भर मारे रही। अतना कंजूस मनई तो हम जिंदगी में ना देखे, मक्खी चूस, साले कुत्ता के रे। का बोले मोटकी? तै मैं कुत्ता बोलतिस, कंजूस बोलतिस मोटकी? रुक मोटकी, अब तै मोटकी तै भूखानिस, हौखियानिस, ढीला तोर नाई कसा है का? पेल के ना आइलू का घरा से मोटका? दिन भर तुका पेल ही चाहता है मोटका के रे। ले अब देख हमारी स्टाइल, अब तो देख, अब हथवा छोड़ के चाहे मोटका, तू गिर जाओ तो नीक है मोटका। अब देख, रुक मोटकी, अब देख, अब तोर का होत है। ले मोटका, अब ते देख मोटका, देख। झिनकुआ पापा, ज्यादा स्टाइल ना देखाओ, अबे गिरबो बेसुध हो जाबो। बड़ा तार स्टाइलिया ना ज्यादा देखाओ ना, बहुत हीरोपंती। हीरो होते तो और बड़ा सुंदर होते तो और तुम उड़ते वसने में। चलाओ जतरा चलाए को, अच्छा मैं नाई डरवर है, चलाओ तू चलाओ, गिरबो तो सथवे गिरब, चलाओ। ले मटकी, अब चल उड़ा जाए हम तय। देख मटकी, अब हमार हीरोपन देख। मटकी की जय, मटकी की जय, मटकी देख रे मटकी, देख मटकी, मटकी की जय, मटकी की जय। हमें तो हंसी आवत है मटकी तोर बतिया सुन के रे मटकी, बड़ा मजा आवत है मटकी, मटकी बड़ा मजा आवत है रे मटकी, बड़ा मजा आवत है। ए झिनका के पापा, हमें बहुत डर लागत है दादा। ना ए झिनका के पापा, बहुत धीरे चलाओ झिनका के पापा। देखो हमार हथवा गोड़ा टूट जाई झिनका के पापा। ना तुका खनवा के बनाई खवाई झिनका के पापा, कपड़वा के धोई झिनका के पापा, ना करो। तुका चाहवा नाश्ता के बनाई, पकौड़ी और चाहवा के बनाई दी झिनका के पापा, धीरे चलाओ। हमें बड़ा डर लागत है झिनका के पापा हो, धीरे चलाओ दादा। तुका के खनवा वनवा पूछी, हमार हथवा गोड़ा टूट जाई तो तू केकर आगे कहबो कि हमें खनवा बनाई दो, चाहवा नाश्ता दे दो, हमार कपड़वा धोई दो, के हमें मटकी कही झिनका के पापा, जल्दी से टूट जाई तो। झिनका पापा सुन लिया, जाने में बहुत तेज से गुस्सा लागत है झिनका पापा। झिनका पापा ना सुनात का, कानन डट्टी पेले हो का? हाँ? पैदल चल रहा हूँ, गाड़ी चाहिए, जीवन के सफर में एक सवारी चाहिए, अकेला है मिस्टर खिलाड़ी, मिस खिलाड़ी चाहिए। अ ढिंका चिका, अ ढिंका चिका, अ ढिंका चिका, अ ढिंका चिका। अरे झिनकुआ के पापा, बचाओ रे, बचाओ, बाइकिया रोको दादा, हम सरकी जाते। झिनकुआ के पापा रे, कनवा में डट्टी पेले हो का? झिनकुआ के पापा रोको बाइकिया, हम सरकी जाते। झिनकुआ के पापा सुनो हो, सुनो। अरे दादा रे, मर गए दादा हमार। चुतरवा तरवा निछुल गवा दादा रे। ए झिनकुआ के पापा हमें मार डारी दादा रे, टूट गवा हमार करेवा, चुतरवा तरवा निछुल गवा दादा रे। हम का करी झिनकुआ के पापा, का कह दियो दादा? कहत कहत हमार बतिया नाई माने, आखिर होई गवा झिनकुआ के पापा। ले अब झेलो। मोटका गिर गई, हमहू गिराई मोटका, तू न बोलतू तो मोटका ना होत। मोटका कितना सरफा लाग गो मोटका, तू बड़बड़ाते रहो, जब से चलिन रास्ता में तू बड़बड़ाते हू मोटका, सब तोरे चलती भो मोटका, तू रुको मोटका, तुका कबो जिंदगी में बैठाए तुका बाइक में, स्कूटिया में आपन तो देखो मोटका, आज रुक जाओ मोटका, खर्चा में खर्चा करवावा तू मोटका, तू हमें सत्यानाश कर बिलवाए दो मोटका। अरे फोनवा वनवा कइके कोई दादा बुलाओ, कोई उठाए उठाए दादा, लेके चले हम अस्पतलिया दादा। अरे बुलाओ झिनकुआ के पापा कोई कहीं। मोटका हम फोन वोन नाई करब, मोटका करो फोन और बुलाओ, हम ना जाब ना तुका लेके जाबे, तू अपने जाए को जाओ, जाओ मोटका जाओ। रुक जाओ झिनकुआ के पापा, हम ही करी त पसरा रहती है, पसरा हम तो जाए थे अपन इलाज कराए थे, तू ही पसरो मरो। हे ललका बहिनी, निरहू भैया, ललका बहिनी, निरहू भैया, सुनो तनी ध्यान से। तनिक हम चोटाई गए, गिर गवा, तनिक एक्सीडेंट हो गवा भैया। आओ तनिक दादा, बहुत तेज से चोटाई गए, जैसे हमार गड़िया कुल निछुल गवा, छुतरवा दवा दादा। आओ ललका बहिनी, आओ दादा, टूट गवा करिया वाला, पूरा ऐसे टूट गवा दादा हमका। अरे छटपट छटपट होई तो लेके आओ दादा, हमें लेके चलो अस्पताल। झिनकुआ पापा कौनो करम लायक ना रहे, स्कूटी कौनो करम लायक ना चलावत है दादा, मार ढारी ना छम्मा। अब तू ना बोला, हम बलायन, अब तू पसरा ना, हम तो जाए थे भैया अपन इलाज उलाज करे। अब तू पसरा, हम तो बलायन दोनों जन का, अब तू अपन दोस्त लोग का चाहे जैसे बलाओ। हाँ रे जीजी, का सुनेन हम दादा, हम तो जैसे सुनेन दादा, हमार जेरा धुक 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 होए लागत है। अरे वो दौड़ते भागेन वहाँ से जीजी, जैसे सुनेन हमार हाय रे जीजी, का भवा सुखे भैया, का ऐसन होई गवा दादा, चोटाई गवा दुनो जने। हमरे जियरा कांपे लागा कि हमार जीजी और सुखा भैया का होई गवा दादा। हे भगवान, का होई गवा दादा, कहूँ कस के तो नाई चोटाने हो सुखे भैया जीजी? तई बताओ का भवा दादा, कस के तो नाई चोट? चल बुलाओ, चलो हॉस्पिटल लेके चली दादा। अरे का करी निरहू भैया, ये ता सुखे भैया है जोन चौपट कइ दिन दादा, अपनो गिरिन, हमहू गिराइन, मार ढारिन दादा, हमार करेवा पूरा तूर के रख दिन दादा। का करी निरहू भैया, का कहता सुखे भैया कौनो लायक ना है दादा, हम ना बैठब दादा, जनतर यस में रहे दादा, तो हम ना बैठते दादा। इनके ए निरहू भैया, का करी दादा, ई मटकी आस में रस्तवा पर यस गरियाइस, यस बड़बड़ बड़बड़ करिस, ई मटकी कति सब भवा है दादा। यस का का गारी दिहिस ई दादा, कनवा में डट्टी पेले हो, का पेले हो, दिन भर खाइस ई दादा, पेल के ठूस के आइस ई घरा से, चलो हमें नाश्ता कराओ दादा, हमें भूख लगा है। का करी भैया, कौन बीच में इनका जाके नाश्ता करे निरहू भैया? चलो होई गवा दादा, मामा जीजी देखो कितना हालत खराब है, तो लोग के बतकही सूझा है। चलो सुखे भैया, नहीं सुखे भैया कहाँ कहीं पे है दादा, उनके तो दूर बेचारो चोटाने। चलो निरहू भैया, इनका उठाई थे अपने जीजी के, तो